आवा काका, धीरे धीरे आवा एकदम। पहुँचे वाला है एकदम, पहुँच गए बाटे। पहुँचे वाला है। अरे, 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 हियाँ कहाँ जात है? काने में ईयरफोन लगा, काका, ये काका, आवा, खेत में आवा, काका। अरे यार, काका गिर गए यार। अरे काका, संभाल के नहीं भैया, हाथों गोड़ टूट गए ना। बुढ़ौती में कुछ वो ना करिए तो काका। अरे मोरी माई हो। अरे काका, कैसे गिर गए यार? सारे लागत हमार हाथ गोड़ तोड़ दई है। देवरा ढोढ़ी चटना। दूध लइ ले, दरवाजा खोला, सुबेर होइ गया है। सोई के का बे? का आवाज चल रहा था? बेटवा, सोई रहा का? हाँ, लावा। यहीं तो से और दूध लवाइया यार। बुलाओ भैया। बैठा, आवा था, फोन कर दही। A few moments later. दुधवा यार अच्छी क्वालिटी के देइहैं। अरे बढ़िया मलाई मार वाला दूध देइहैं। मलाई मार वाला दूध देइहैं? हाँ। या बैठा नहीं बतलाए ला, हम जाती कहीं गाय की ओर चलाए। ले का भैया दुधवा? हाँ काका यार, दुधवा हमहिन के चाही। बैठा बतावत, बैठा। का रेट है दुधवा काका? भैंसी के 80 रुपया लीटर। 80 रुपया लीटर? अरे तनी कम वाला दूध देते हमका। कम वाला ले बेटवा, वो मिल जाए। गाय के ले ले, 60 रुपया लीटर है। अरे तनिक और कम बतउत्या। बकरी क्या बेटवा, वो सस्ता ना हो पाए, 50 रुपया लीटर। काका यार, हमरे तनी बजट से बाहर होता है, तनी तनी और कम वाला बतउत्या दुधवा यार। सुना बेटवा, जौन सवेरे साँड़ ना आवत, हाँ। सब कुछ खेतवा चरात है, ओके तो जा ले ला, फ्री मिल जाए। अरे यार, कैसा दुधवा है तू? जाना बेटवा, हम आवत और पटे ना, हम चलते ही। ठीक है काका, जा ना पटे, कोनो बात ना, ना, महू जात ही। चला ठीक है, सुबह सुबह धंधा जा। कार कइ दे हैं। मिलवा, ए मिलवा। हाँ बाबू। या। आओ रे। या, बैठ। का बाबू? आवा बैठा, पहले ही बैठा। बोला। पता है ना कुछ? नहीं। तोहार देखवारी वाले आवत हैं। सही में? हाँ, तैयार होइ जा। तैयार ही। और जूता पहने का बस? हुआँ ऊंचा ऊंचा फेंक्या। ठीक है। और कहिए कि भाई साइकिल देत, हीरो होंडा गाड़ी मांग्या। ठीक। और कहिए कि चार चक्का देत तो फिर ट्रेन मांग लिया। ठीक है। हाँ, समझे कि ना हमारी बात की? हाँ, समझ ले, समझ ले। आवा काका, धीरे धीरे आवा, एकदम पहुँचे वाला है, एकदम पहुँच गए बाटे। पहुँचे वाला है। अरे, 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 हुआँ कहाँ जात है? काने में ईयरफोन लगा, काका, ये काका, आवा, खेत में आवा, काका। अरे यार, काका गिर गए यार। अरे काका, संभाल के नहीं भैया, हाथों गोड़ टूट गए ना। बुढ़ौती में वो ना करिए तो काका। अरे मोरी माई हो। अरे काका, कैसे गिर गए यार? सारे लागत हमार हाथ गोड़ तोड़ दई है। अरे यार। काका, का भवा? देखा था तो बड़का बेटवा अरे यार। जाता ईयरफोन लगाए काने में। अरे यार, फोन आया तो अरे हमका कहे होते हम लिया के चली, तू छोड़ दे यार, लेके आवत रहे तो। देखा था काने में ईयरफोन चापे चला जाता है। तू तो फोन लग रहा है। यार, हमरे सड़ुआइनी के फोन आ गया तो का करी? सड़ुआइनी के फोन आ गया। बस काका पहुँचे वाला है, ज्यादा दूर ना नहीं कहता हूँ, रुका, चला पूछी। पकड़ा हे, पकड़ा काका के, हम पूछ के आवत ही। हाँ, चला, ठीक। चला काका। पहुँच गया जाने। हाँ। ये घर आटे सामने वाला। आवा धीरे धीरे। देखात बा। काका जल्दी हुआ, उहे घर आटे, तोका दिखावे नहीं करे, आवा। धीरे धीरे आवा। बस काका एकदम पहुँचे वाला है। ये यार सामने वाला जौन घर आए हो। यार एकदम बना ठना तो लागत बा। हाँ, देखा केहू बुलावा, केहू है? बुलावा, बुलावा। का नाम रहा हो? कसो लोटन। लोटन। अरे कहाँ गया हो? अरे आओ भैया, आओ, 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 बैठा, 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 बैठा। मिलवा, यहाँ आओ। आओ बे। यहाँ आओ। देखा खटिया बिछाओ हुई। आइए जी बिछाओ। पंडित जी प्रणाम। अरे देखा, देखा काका, देखा। के हा भैया? अरे इनके नहीं। बीमारी में होगा। अरे इन्हें बेटौना आटा देखे, देखा है। राम राम भैया। चला बैठा, हाँ, बैठा। बैठा, बैठा। बस उठा दे, बस उठा दे। लग गई, लग गई। बैठा, बैठा। बैठा, बैठा। काका, आज बहुत दिक्कत होई, गिरा उरा दे रहे काका का। कहाँ गिरा दिया? अरे खेत में गिर गए हैं। बैठा काका आराम से। मिलवा, आओ बे, ये पानी उनी लेके आओ। पहले नंबर आओ, गोड़ छुइए पहले सबके। या ना छुआ। ना, अबकी तो सही है। का हुआ बटन जी नहीं? हँसी रहा भैया। खांसी रहा है? अरे मतलब खुशी पानी वानी मंगा ले, पानी। पानी नहीं लेता हुआ। यहीं रखा रमेश, ये बैठिए। आइए, आइए। पावे बात भगवान, पहिले पेड़ मचाए दे यहाँ। लहो, पनिया ला रे जल्दी। बिस्कुटो पा दादा। कौन बिस्कुट भैया? बिस्कुटो ना खा पाया? नाहीं भैया। इनके वाला हम यहीं ले, इनके वाला चाहिए। अच्छा, इनके वाला खा। हाँ, तो हम दादा खाए। जा घर में। ले, ले, पानी पिया। काका, पानी पी ले, हाँ? इनके हाथ में गिलास दे दे काका के। ले बाबू, ट्रेनवा दुआरा ला खड़ी कर दे, धूपा निकले अंदर कर दे। हाँ। हेलीकॉप्टर हुआँ धोआवे भेजी। अच्छा। हेलीकॉप्टर है तोरे पास हो? तो का यार, बहुत अमीर मनई है हम सब। अच्छा, हियाँ कहाँ मूते उते कतो जाए के जगह बा भैया? बस यही है, बाथरूम बनवाए अरे हैं। इनके जेबिया खाली है, मूत नहीं देते। A few moments later. बाबा हो। हाँ। अरे तनिक अपने बेटौना के बोलता, तनिक कुछ बतिया ली, पूछ ताछ ली। अच्छा बुलाओ। मिलवा। यहाँ आओ। बैठ। और बेटवा का हाल यह है? ठीक है चाचा। कै बहिन भाई है? दुई। दुई? कितना पढ़े है? 1 घंटा। कहो, ई मतलब का बा, 1 घंटा का है? 1 घंटा का मतलब ये है, इनके रहे पढ़े, इनका मास्टर मारे न तो 1 घंटा पढ़े हैं, तब से स्कूलिए ना आई है। अच्छा, अच्छा, हम कैसन दामाद चाहत रहन, हमका बहुत बढ़िया दामाद मिला है। अपने बिटिया खातिर ऐसे हेरत रहे। तो बतावा काका, का का देबे, फिर उस हिसाब से बात करा जाए। अरे बाबा, का देबे? ये मोटरसाइकिल गाड़ी देबे। हाँ। और 5 लाख रुपये नगद देबे। हम 10 लाख रुपये लेब। और भाई, गाड़ी चार चक्का चाहिए। चला ठीक है भैया। बाबा, आपन बिटिया देबो करबे, ओके मम्मी दे दे साथे। भाग भाई, भाग, हम बात करते, भाग। का हो बाबा, कैसा बेटवा है तुम्हारा? अरे, ई सार पगलाई गया है। बोलता है यार। ई पगलाई गया है। चला ठीक है, संझा हो गया है, अब हम सब चलती घरे। ठीक। ठीक है, फिर अगली दाम मिला जाए। फोन कर बताया फिर जैसे होए। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। चला बाबू। चलो। चलते हैं सब। चल।